एमा फिर? बच्चा जे तू जे टन ले पावा, 500 टन, 200 टन, 1 टन, 2 टन, जितना तू कहा। लौड़ा, एमा 500 टन निकरे? अरे बच्चा, का बात करे तू? झाट भरे गड्ढा बा इतना बड़ा, 500 टन निकरे बतावत है। यार, रोजी धंधा पे बात ना करा भा, ना तो चप्पल पाओ अलग से। तू ऐसे बतिये करता है, इतना मछली निकल जाए, हमें यार, तुम बताओ। बताए जात नहीं यार, बताए, चुप, चुप। इतना कहाँ ले आई, लंठ आदमी है यार। ए दादा, हाँ। ज्यादा अकड़ के बात ना करे यार, तुम्हें बेचे का है मछली तो प्यार से बात करा। का है बच्चा, बेचे हाँ, तो प्यार से बात करा, हमरे लौंडा के लेके आई साथ, कुछ बोले ना। बच्चा शांत रहा, बच्चा खड़ा रहा तू। क्या तू बोले थोड़ा साइड में। पता नहीं किस रूप में आके नारायण मिल जाएंगे। और दादा के बहुत गाना वाना गावता है। बस बच्चा गावत है, यहीं बैठा है वैसे आराम से। हाँ, कस तू हियाँ टहरता? बस कहन जाई तलबो देखे रहा, मछरी उछरी चाहत रहा। हाँ। ला, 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 काठी गाना वाना सुनावा। हम का सुनाई? अरे कौनो गाना सुनाओ ऐसे। गाना सुनबा है? हाँ। सुना हिंदी। सुना। हाय कुकुरिया मर गई रे मेरे ट्रक के नीचे से, मुझको पुलिस ने देख लिया जीप के पीछे से, कि अब मुझे। अरे दादा, हम क्या नहीं, मतलब, एक काम धंधा कैसे चलता है? अब का धंधा का बताई बच्चा, बड़ा, अब मतलब हम एक ठी बतावत है, तू वही हिसाब से अंदाजा लगाई ले, हाँ? हाँ। एक तो बच्चा जानता है, इतना मछली खरीदा का फोन आवत है। मछली बनावा तानी खाला रजऊ। हेलो, हाँ भैया, आवा राजू तालाब पे तो बैठा। अरे, वो तो तालाब किनारवा पे। हाँ। ए यार, गांड फाट गए, कानी कौन रास्ता बाटे, हियाँ उतर चल देखी तो बुढ़ऊ हुआँ बैठा है कब्बे से, कहत है आवा हियाँ, हम कब्बे से बैठा है, रास्ता झाट ना ऐसे बनवाया, जौन जो रास्ता बाटे, गांड फाट गए। अरे यार, तो भैया, बच्चे ने नहीं गवा हो गला। हाँ, तो सही कहत है, सरऊ हियाँ आवा थी मछली खरीदे, तो हियाँ कानी कैसे रास्ता से भी ना बनवाए। कांटा वाटा बाटे, कानी कौने इनके जंगल में यहाँ तालाब बाटे। अरे यार, कानी कौने फन इतना बड़ा बाटे। 50 हजार साल पास ये जाबो ना। अरे राजू, से ही कांटा बाटे, वो हमारा इतना ज्यादा कांटा बाटे। अरे बहुत बा यार। लेकिन अमित यार, ई तलबवा देखात तो भाई मिल तो गवा। बुढ़ऊ इतना परेशान करी ना, कहीं बस हाईवे से उतरे, तुरंते बगड़ा हियाँ बगलिया बाटे। अब इतना मिलत दूर नहीं ना। इतना दूर आवे पूरा पैदल। यह बैठा है, चला इनसे मिल के। मिल, मिल, चला। दादा राम दादा राम। राम राम। राम राम रखा झोरा में यार, बताओ, 2 घंटा से यार रुका है यार तोहरे चक्कर में, हैं? अरे दादा, वो का गेद, गदहरा, मतलब, गदहा ना, गेदहरा जौन है, बताओ, परेशान है, खाए बिना सब मरत है, तोहरे चक्कर में 4 घंटा से हम बैठा है। चलो दादा, इतना चिल्लाता, रस्तवा ना देखा था आपने किया के? अच्छा, हाँ, बच्चा, देखा था, हमार साइकिल पंचर हो गया, देखा था, अच्छा, कचर, अरे, कचर, शांत रह, बच्चा, प्रधान बड़ा कंजूस है। देखा था, बच्चा, बनवा देने, ये तालाब बनवा देने, बच्चा, फालतू परेशान करीन, का बताई बच्चा, छोड़ा, ई सड़किया बनवाए है, बन गया, मैं पहुँच गया ना। पानी वानी पिए जा। दादा, तू तो पानी का पियब दादा, परेशान हो गए, नहीं आवत, आवत। दादा, तू तो कह रहा है कि हाईवे से उतरे बगलिया हमार तलबवा बा। ये सरऊ दादा हुआ ना, बहुत झूठ बोला। हाईवे से उतरे, सड़किए है, मतलब सड़किया है, पैदल हियाँ तक आ जाए। गजब। देख लिया। हाँ, जाने ना। अच्छा, चला, छोड़ा। अच्छा, छोड़ा दादा। हाँ। अब ई मछरिया के रेट बताओ, कैसे है? अच्छा, बता, रेट सेट तो हो जात रहे बच्चा, मतलब बताओ कितना चाहिए, 1 कुंटल, 1 कुंटल ये था, कितना का का चाहिए? पहले तो हमें तू ही बताई दे कि इतना बड़ा तालाब है, हमें का कितना कई निकल जाए मछरिया? रह गया गवारे का? हैं? का फुसफुसात है राजू? रह गया गवारे का? ए राजू, का तू कहत है? अरे बतावा, चौरे से लेके हैदरगंज तक का सड़किया काहे उधड़ी पता बा? हैं? काहे उधड़ी बा? तू ही बताओ, तोहरे एरिया काटे, हम तो सुने रहे। कितनी मछली निकल जाए हम फिर? बच्चा, जे तू जे टन ले पावा, 500 टन, 200 टन, 1 टन, 2 टन, जितना तू कहा। लौड़ा है, हमें 500 टन निकरे। अरे बच्चा, का बात करे तू? झाट भरे गड्ढा बा इतना बड़ा, 500 टन निकरे बतावत है। यार, रोजी धंधा पे बात ना करा भा, ना तो चप्पल पाओ अलग से। तू ऐसे बतिये करता है, इतना मछली निकल जाए, हमें यार, तुम बताओ। बताए जात नहीं यार, बताए, चुप, चुप। इतना कहाँ ले आई, लंठ आदमी है यार। ए दादा, हाँ। ज्यादा अकड़ के बात ना करे यार, तुम्हें बेचे का है मछली तो प्यार से बात करा। का है बच्चा, बेचे हाँ, तो प्यार से बात करा, हमरे लौंडा के लेके आई साथ, कुछ बोले ना। बच्चा शांत रहा, बच्चा खड़ा रहा तू। हाँ। क्या तू बोले थोड़ा साइड में चल, ज्यादा बोले ना कुछ, इनसे हम पिलाई थे। हाँ, तू बात करा, देखा तुम्हें का बतात ही, हैदरगंज से उधर चौरे तक का, मतलब उल्टा होइ गया, उल्टा बात सीधा समझा, उल्टा बुढ़ाई गया, तोहर जबनियो बराबर ना हाँ, हाँ, अच्छा, जानता जमाने के सामने जवानों यानी लड़खड़ा के दिया है, ठीक है? समझा, तो बात ये है कि जो उखड़ी है ना, अच्छा। एके चार पांच मुकदमा चलता है हमरे ऊपर, और पता है काहे का? काहे का हो? रोज यही मा से 40 टन एक ट्रक पे लदी रही है। अच्छा, अच्छा। जौन अगवा देखे हुआ आवत रहा होगा गड्ढा, जो हमार गिरा रहा, बतावत रहा साइकिल पंचर होइ गई रही। हाँ, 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 ये वही अहिरानी लगा तो देखा है ना? देखा है ना? हाँ, हाँ। वही में हमार भैया एक ठी मछली लग के जात रही। और माछ, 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 आधा चार, मतलब कम से कम 4 फीट अगवा और 400 फीट, मतलब 400 फीट पिछवा लद के मच मच, मच मच, मच मच, मच मच, ऐसे सेहुड़िया कहीं दाबत रहू भारी ला। ऐसे, ऐसे पहुँची जाए के हुआ हैदरगंज। सड़किया उधर, हाँ। तबे हम कही कैसे रस्तवा भई बा, तबे साइकिलियो पंचर होइ गए, कूदत, फानत, उल्टत, पलटत, दुनो जने लथरत, पथरत हन, तबे तुहें गरियो तो संकोच रह गए। रस्तवा भरे में तुहें गरियावत नहीं तो जानता। अब हम समझ पउबे ना करेन का हाल बाटे। तो यही की वजह से बच्चा, उ सड़किया जानता बच्चा, बने, मतलब लेट में बने, एक जन विधायक है ना, बहुत बढ़िया था ये है, मगर बड़ा है लंठ। जल्दी से बनौते ना है, और हमें पर खर्चा दिए के पड़े, हमसे मांगा थे, हम दीत ना है। अब हम सोचा थे इतना मछलियाँ सब खत्म कर दी, एक के दान जो सड़क बना कुछ दिन तक चले, अभी बनवाए रहे 10 दिन पहले, टूट के फिर बिगड़ा गए, वह बड़की मछली राजू, कैसन काम करत हो इतना ज्यादा? ई सड़की वड़की की बात छोड़ा, बहुत परेशान हो गए ना बतावत। अब पहुँच गए हैं, अब मछरिया की बात कह लेते हैं। तो अब चलित हमहू घरे, संझो होती है। हाँ, तो बच्चा, जे टन लिए के तू बतावा, हम तो ट्रकिया तू मंगवा ले, आप लदवा देबे हम। हाँ, तो दादा, हमें तो उतनी मछली लागत ना, ना, हम उतना मछली यार, फिर तू रह गया गवारे। दादा, दादा, सुना, सुना। हमें 4 टन चाहिए, हैं, 4 टन मछली। लेकिन एक बात यह है कि हम यह रास्ता से चौरे हैदरगंज वाले रोड से हम बिल्कुल लेके जाए न पाउब। हवाई जहाज मंगवा दी, हवाई जहाज, हवाई जहाज। अब दादा तू चाहे जौन मंगवावा, अगर तू चौरे हाईवे तक पहुँचवावा था मछली, तो हम तो 2 पैसा ज्यादा दे देबे, लेकिन तू हुआँ तक पहुँचवा देबा तब फिर हम लेके जाब। अब का बताई बच्चा, उतना कमाई धमाई है ना, मतलब है ना, अब हम का बताई अब तुम्हें। चला ठीक है बच्चा, जैसे तो हम मतलब विधायक से बात करके देखा सड़क जल्दी बनवा दे भाई। मगर मछली बच्चा ले, पैसा वैसा ट्रांसफर कर दे कुछ हमें। अरे राजू, अमित भाई, दादा देखत है, पैसा के चिंता करता है। पैसवा राजू इनके मुँह फेंक देबे और इनका फोन, मोबाइल वोबाइल चला, अगर मोबाइल चलावत होबा ना। मोबाइल चलाई बच्चा यार, हाँ, मोबाइल तो चलाई ठीक है। बच्चा यार, रियलमी स्कैन करके फोन में तोरे डाल दे पैसवा, लेकिन तुहे एक काम करे के पड़े दादा, तुहे मछरी जौन है, हाईवे हुआँ चौरे तक पहुँचावे के पड़े। ठीक, ठीक बच्चा, और हम पैसा तुरंत भेज दे, पैसा चिंता ना करे। हमरे हुआँ गधा है, मतलब गधा है ना बच्चा, बड़ा लेकिन दादा, ठंडी के मौसम में थोड़ा कायदे से रहा करा, बुढ़ाई गया है, ज्यादा बोला वाला ना करा, देखा था जब दादा का करी इतना तू, मतलब बतिया इतना भैया खरीदते हैं ना, तू खरीदते हैं ना, गिर गिरा हाँ दादा, दादा, चल ठीक है, और भेजवाए दे फिर आए। हाँ, भेजवाए दे। नंबर वंबर हुआ बताओ दे, फोन पे कह देबे फिर। बच्चा कार्ड बनवाए, बच्चा छपवाई, आजकल डिजिटल जमाना बा ना बच्चा। हाँ, लावा दे। हम उहे मतलब ऐसे करी थे। दादा देखत है, बुढ़ाई गए, डिजिटल में चल, कार्ड वार्ड लेके। ले, दादा रखा, अच्छा, फोन कर लिया बस, हाँ। हाँ दादा, ठीक है, चल ठीक है। ठीक है, मछली पहुँचवा दे चौरे में। हाँ, जा, जा। हाँ, ठीक। आज ये सारे खरीदे, सारे खरीदे का हुआ ना, निकरत ना ससुरी, 4 किलो, 4 टन बाद में। भाई, देखत है, बुढ़वा सार लागत है, बोलत तो बोलबे करत है, लेकिन अंधरा हुआ है। भाई, देखा, एटीएम कार्डवा अरे यार। अपन। तब अरे राजू, अब तो एटीएम कार्डवा मिलिन गया है। मछली काम है ना, ना मछली काम ना, अब एटीएम कार्ड मिले है। पिन नंबर तो कौनी खान पता ही चल जाए, बुढ़ऊ सरुक जाए दे, मछली पहुँचाए दे, फोन में नहीं खा बुढ़ऊ। हाँ, जाए दे। मजा आई, चला, पार्टी खाने चला, पीछे कोनो गड्ढा, गड्ढा खड़ा रही। हेलो गाइस, तो आप सभी को हमारा वीडियो कैसा लगा? तो आप सभी को अगर वीडियो पसंद आया हो तो आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, इसका पार्ट 2 हम ज़रूर बनाएंगे। तब तक के लिए नमस्कार दोस्तों, बाय बाय।